रतिया अउले मोर बलमुआ चोन्हराई गईले। ओ रतिया अउले मोर बलमुआ चोन्हराई गईले। बहुत फुसलौले पिया पाउडर लियाइले। बहुत फुसलैले पिया पाउडर लियाइले। पाउडर लियाइले, किरिमिया लियाइले। पाउडर लियाइले हो, किरिमिया लियाइले। अरे पाउडर लगौते मुँह भभाए लागले। रतिया अउले मोर बलमुआ चोन्हराई गईले। पाउडर लगौते मुँह भभाए लागले। रतिया अउले मोर बलमुआ चोन्हराई गईले। जीजी, ए बड़की जीजी। ई कवनी कवनी हुआ दादा, फाटी परिन सबेरे सबेरे। रे जिज्जी, हयू कि नाय घरा में? ई तो जैसे दखिनाही हुए। अरे बैठी तो हई बहिनी यही बहरवे, अउ तू नाय? बड़की जिज्जी, हमरे गोलुआ के बप्पा साड़ी लइके आए हैं, उहे लाए ही तुहे देखावे, देखा तो नीक बे। ये मोरी मैया रे मैया, ई तो दखिनाही के दुल्हवा पाँच पाँच साड़ी लाए बा करवा चौथी मनावे के ताईं। अरे जीजी, हमरे वाली देख लिया, देखा हमरे चमेलिया के बप्पा लहंगा साड़ी लाए हैं। देखा जीजी, देखा नीक बे। अरे मोरे मैया रे मैया, ए मोरे बप्पा, लहंगा साड़ी। अरे जीजी, 5-5 हजार के एक लहंगा मिला बाय। 5000 का? अरे मोरी मैया रे मैया, ई दशा देखा, ललकी को दुल्हवा एतना महंग महंग लहंगा वहंगा खरीद लाई बाय। जने हमरे यहाँ भगवती के लोटू 500 के साड़ी नाई लाइन हमरी ताईं अबहीं। अरे दीदी देखा, कौन वाली नीक बा ज्यादा, कौन वाली पहिरी बिहान करवा चौथिया का? बहिनी कुली तो नीक बा, चाहे जवन पहिरी लिया। अरे जाए बहिनी, एक तो वैसे हमार देह बारी के, ऊपर से पूछत यहाँ कि कवन पहिरी कवन नाय। रे बहिनी जनतू नाय, एन्हन हमें देखावे नाय लाए हैं, लाए हैं हमका जरावे। ई देखाई बड़की जीजी का, जौने बड़की जीजी देख देख ललचियाए और जराए। जराए जाए बहिनी, हम का करे दूसरे के धन के लालच करी। अरे जीजी का भा? जीजी हमरे तो समझई में ना आवत बा कि कवन कलर बिहान पहिरी, ललकी पहिरी कि गुलाबकी पहिरी कि नीलहकी पहिरी। हाँ? जीजी यही के मारे तोहरे लगे आही, हमार कंफ्यूजन दूर करा, कवन वाला पहिरी? जवन तू कहि देबू उहे पहिर लेब हम। अरे जौने पर के चुरिया सुरिया खरीदे हुआ सेट वट, उहे पहिर लिहू। अरे जीजी टेंशन ना लिया, जैठू सड़िया बा और वतना चूड़ी के सेटो बा और मेकअप के सामानो बा सब। जीजी हमरो जै साड़ी बा वतने चूड़ी के सेटो बाटे, सेट मिलाई के लाए हे गोलुआ के बप्पा। मेकअपो के सामानो जीजी कुली महके बा, जैठू साड़ी बा तै कलर के लिपिस्टिक बा। अरे तो जब कुली है ये बात का हमसे पूछे आए है, जौन मन कहे तौन पहिरी ना लिया जा तू। हाँ? ए जीजी, तू तो गुस्साई गई हो। तोहरे सब जनी वैसे बतिये करत यहाँ। हम जानत है कि हमें देखावे थोड़ो लाए हो दूनो जनी, हमें जरावे लाए हो, जरावे। आज हमारा मनसेधू परदेस कमात हुआ तो हमहू लहंगा साड़ी खरीद के धैले हुई थी। अब गाँव भरे में घूम घूमी देखाई थी सबका। हाँ? आज हमार मनसेधू वही लायक नाई ना कि हमरी ताई खरीद के दे दिए, तो तोहरे सब जनी हमें आए हो देखावे, ललचुआवे। अरे जीजी, ई काव कहती यहाँ? रे जीजी, अब्बे ना देखाई थी हमरे सब, तो कहतू कि देखौबे नाई की हो हमका। हाँ, अब देखावत है तो कहती है कि जरावे लाए है। चल रे दखिनाही, चलो, कौनो जरूरत ही नाई ना केहू के देखावे खावे का, है नहीं तो। हाँ, जा, जा, हमरे जरे पे नमक लगावे ना आवा करा दूनो जनी। अब कई मनसेधू अपने मेहरारून ताए कुली सामान मंगाए दिहिन, खरीद खरीद लाई के धई दिहिन। जने हमरे उछिन्नी गाड़ू हैं, उनके कौनो पता ही नाई ना कहाँ है, कहाँ नाई। बहिनी, यस तो काम ना बने, हमका कौनो कठोर कदम उठावे के पड़ी। हाँ, तब्बे काम बने। कहाँ गई बूढ़ा? बूढ़ा बहुत ज्यादा उतापात मचाई दिहे हैं, तिनचे वनहो के सोझ करे के पड़े। रही जब फोन लगाई झिनकुआ के बप्पा के लगे तो बताई। अटका अबही घरही से आवत हई, तुरंते कौन गर्जी अटक गए तोहार फोन कई दिहू? गर्जी अटकी बा तब्बे तो फोन किहे हई कि हमरे सौकी लागी रही, है नहीं तो। अच्छा बतावा मटका का बा, कौन काम बा? सुना पहिले, बिहान करवा चौथिया हुए, सड़िया वड़िया खरीदे हमरी ताई। अरे मटका 500 देहे हई, वही मा से जा तू ना खरीद लियावा। अच्छा, 500 में सड़ियो खरीद लिया, सेवो खरीद लिया, ब्लाउजो खरीद लिया, और सेट लगाए के चूड़ी लिए के बाय, कंगन लिए के बा, लिपस्टिक, बिंदी, सिंदूर, काजर, दुनिया भर का अगड़म बाई से का लिए के बाय। के फल चाही, मिठाई चाही दुई मियर के, पूजा पाठ वाला धूप बत्ती, अगरबत्ती, चंदन, निपुअर झटुअर जौन होत है, इहो लावे के परे। ओकरे बाद खीर के, पूड़ी के, हलुआ के, एके कुल के पनीर सनीर के इंतजाम अलग से करे के बाय। अरे 500 रुपया में केतना हम सामान खरीद लाउब? अरे मटका, 500 मा सड़िया वड़िया खरीद लिया, ब्लाउजवा उलाउजवा सियावा, और बिहान 500 और ले लियो, खरीद लाइब जौन लावे के होई। ए हे हे, ज्यादा हाँका ना, पहिले हमार बात ही सुना। हाँ, बोला मटका। साल भर में एक दाईं करवा चौथ ही आवत है, अब हम तू देश भर का नौटंकी बतलात है। अबकी हमका लहंगा चाही, लहंगा, लहंगा साड़ी जब तक लेबा ना, तब तक हम करवा चौथ पूजब ना। का कही मटका, लहंगा? ते का फिर से बियाह करे जाती है मटका, लहंगा वहंगा पहिरबू? वही साड़ी वाड़ी खरीद लिया 300-400 वाली, वही पहिर के पूजा पाठ कइ लिहू। कहत हई हमरे देही में आगी ना लगवा, एका बताइ दियत हई। मैं लहंगा साड़ी चाही तो चाही, और वह 5000 से कम वाला लेबो न करब। 6000, 7000 वाला मिल जाए तो चले। मटका, 5000 रुपया कई दिन में हम कमाई थी, तुहे कुछ पता बा? मटका, 5000 रुपया कमाए में हमें 5 महीना लागी जात है। और चली 5000 का लहंगा तोहरी ताई खरीद दी। चाहे 5 महीना में कमात हुआ, चाहे 5 साल में, जाने, हमका लहंगा साड़ी चाही तो चाही अबकी, है नहीं तो। टका लिए खोए तो 400-500 वाली एक साड़ी खरीद लिया और ज्यादा नखड़ा दिखायु ना हमसे। कैसे जाई नखड़ा देखावे? हाँ, कैसे जाई नखड़ा देखावे? ई बतावा तू केकरी ताई कमात हा? केकरी ताई कमात हा? मटका, केकरी ताई कमात ही? गेद गेदहरा, मेहरारू, महतारी, बाप सबकी ताई कमात है और केकरी ताई कमात है? हाँ, तो मेहरारू ताई कमात हा, तो जब मेहरारू खुश से ना रहे तो तोहरे कमाने कौन फायदा? मटका, 50 जिम्मेदारी हमरे मूड़े बाय, खाली तुहिन का नाई हमें देखे के बा। महतारी बाप का हमें देखे के बा कि खाली तुहिन का देखे के बा मटका? तोहरे कमाही आगी लागे बरी जाए। जा, जा अपने माई के देखा, रह दिया, हम करवा चौथिए न भूखी रहब। भूखी रहब तो हम कुछ चढ़ाउबे न करब। हाँ, न कुछ चढ़ाउब, न कुछ बनाउब, और न कुछ पहिरब। वह फटही फटही धोती पहिर के बैठी जाब, और जाए कोई छते बैठब, जौने गाँव भर के मनई देखे। तू कुछू करा मटका, हम तोहरे धमकी से डराए वाला हई नाय। 500 में बढ़िया साड़ी मिली जाए और जाए के ले आवा और वह पहिर के पूजा पाठ कइ लिया। नौटंकी ना देखावा ढेर मटका। रख फोन मटकी, झूठहिन परेशान करत है। हेलो, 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 काट दिहिन। चला फिर, तू डारी डारी हम पात पात। बतावा, साल भर पे एक दाईं त हम इनसे कौनो मन के सामान मांगी थी, उहो इनके दिए में पसीना छूट जात है। तबले लहंगा लउबा ना, तबले हम करवा चौथ पूजब ना। रही है जिद्द बा। रह जा तू मटका का समझे है। मटकाऊ, काम करी कि तुहसे बतलाई? नहीं, हमसे ना बतला, जे तोहरे हुए वही से बतलाया। हम तोहरे लगे बतलाए ताई फोन नाई किहे हई। तब केथू ताई किहे हऊ मटकाऊ? बतावा जल्दी। जात हई मरे। जात हई ओनही जगन्नाथ के दुआरे जवन कुआं बा वहीं कूद के जाब मरी। तू लहंगा हमें नाई लाइके दे सकत हा, तो हमरे जिंदा रहे कौन फायदा बा? अब हम मरब, तुहका मर के देखाउब। हेलो, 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 मटकी, मटकी। मटका तू हल्के में लेहे हा। ये दुनिया, ये महफिल मेरे काम की नहीं, मेरे काम की नहीं। ये दुनिया, ये महफिल मेरे काम की नहीं, मेरे काम की नहीं ये दुनिया। हाँ? ई बड़की जिज्जी कहाँ सरपट्टे भागी जाती हैं? होए, जाती होइहैं कहूँ। अब्बे पूछब, त उल्टे हमहिन का गरमइहैं। का रे दखिनाही, बड़की जिज्जी हरिया कहाँ जाती हैं मुँह बनाए? का जनी ललका जिज्जी, का जनी कहाँ जाती हैं? हाँ, तू वहीं हम। रे दखिनाही, बड़ी तेजी में जाती हैं बड़की जिज्जी। एक दाईं हम तो गोहरउबो किहन, लेकिन बोलबई नाई किहिन ही। ललका जिज्जी, हम तो वही के मारा गोहरउबई नाई किहन। ए, का बोलावे, अब्बे उल्टे बोलिहैं। अरे सही कहत है दखिनाही, अब्बे फुरे उल्टे बोलिहैं। आ जाए दे मटकाऊ के, जहाँ मन कहे तहाँ जाए। अरे रुकी जा रे मटकी, अरे मटकी रही जा, कहाँ भाग के जात है? अरे मटकी रुकी जा, अरे मटकी रुकी जा, कहाँ चली जात है रे दादा? अरे मोरी मैया, कहाँ भाग के जात है? अरे हे ललका बहिनी, अरे हे दखिनाही, अरे बहिनी रोक लिया तू वही मटकी का। का भा बूढ़ा, बड़की जिज्जी का कहाँ जाती है भाग के? नहीं तो हमरे दोनों मिला गए रहन थोड़ी देर पहले तो नीके सुके रहिन, का होइगा तीन चिन भरे में? अरे बहिनी, वही फोनवा में बतलाती रही बनवरिया से का जनी काव काव, तब के दोनों मिला झगड़ा किहिन बहिनी। सैतनब त मोबाइलिया ओबाइलिया धई के भागी मटकी, कहती बा जात हई मरी जाब, जात हई वही कुआं कूद के मरी जाब। ए मोरी मैया रे, अरे बहिनी, वही जगन्नाथ के कुआं मरे जात बिया, वही के जाति बिया त सरपट्टे। ते रोक ले ले ललकी दखिनही, रोक ले, कि जान तनहन का कहवा मानी जाए। अरे बड़की जीजी! अरे रुका हो जीजी, कहाँ भाग के जाती है? ए जीजी, पगलाई ना जा, बरस बरस के दिन, बिहाने करवा चौथ हिया, अब आज तू चली हो ई कांड करे। हाँ तो हमरा पाछे केउ आयु ना, हम जहाँ जाती हमें जाए दिया। अरे जीजी मानी जा, मानी जा जीजी, अपने वाली ना करा। अरे मोरी मैया रे, चली गई। अरे दौड़ा हो ललका बहिनी, दौड़ा जल्दी, नहीं तो कूदी जाए, फंसाई दे हमरे कुली घरन का मटकी। अरे मटकी, अरे मटकी कूदे ना, अरे मोरी मैया हो, अरे बचावा केउ एका। अरे जीजी नाही, अरे जीजी कूदियो ना, अरे मोरी मैया गजब कई दिया ती यहाँ तुम तो। अरे जीजी मरी जाबू तो भुताबू, बनी जाबू चुरैल। अरे जीजी मानी जा। अरे ललकी दखिनही, हम जी के काव करब, काव करब हम जी के? जब ये हमरी ताई लहंगा ना लइके आई है, तो हम जी के काव करब? हाँ? हम मरब, यही कुआं में कूद के मरब आज। जा, जा मनाया करवा चौथ जेकरे साथे मनावे के मन कहे। ए जीजी, अरे जीजी ना कूदा। ए मटकी पगलाई ना जा, उतरि आव। आज हम केउ के बात ही मानब ना। रे मटकी कहा सुना, मानी जा, उतरि आव। तू हमरी ताई लहंगा ना लइके आउबा त हम जियब ना, हम कूद के मरब आज। मोरी मैया हो, पगलाई गई बा मटकी। अरे दादा रे, मरी जाए तो हमरे कुली घरे बंद होई जाब जेल में। भला हुए बूढ़ा, भला हुए कुली घरे चक्की पीसा जेल में जिंदगी भर। अरे मरकुटहवा, काहे नाय लहंगवा खरीद देती वकरी ताय? कहीं काहे नाय देती कि खरीद देब लहंगवा? मरी जाए मटकी, त जाया जेल में रहा जिंदगी भर चक्की पीसा। अरे मटकी कूद ना कुआं मा, कूद ना। चल हम तहिका लहंगा खरीद देब। चल हम अपने पैसा से खरीद देब लहंगा, पेंशन वेंशन निकाल के। तू काहे खरीद देबू बूढ़ा? जेका खरीदे के बा उ कहतइ नाई ना। अरे नास पिटौने, काहे नाई कहि देती? अरे अम्मा, तो डरा ना, ई मटकी कूदे उदे ना, खाली डरुआवत गया। अच्छा, तो एकरे माने तुहे विश्वास नाई ना कि हम कूदी जाब? तौ लिया। ए गंगा मैया, हम आवत हई। एक, जात हई नास पिटौनू। दुई। तीन। जा मटकी जा, जा, जा जल्दी जा। हम कहत हई फुरे कूदी जाब झिनकुआ के बप्पा, एका जान लिहा। अरे तोर सत्यानाश हुए, मरी जाए त का हुए रे बनवरिया। 3.5। अरे बाप रे, ई मटकी तो फुरे कूद गए। अरे मटकी, अरे मटकी कूद ना, अरे मटकी, चल हम तोरी ताई लहंगा खरीद दिया ही लागे, चल, चल मटकी। नहीं, नहीं, आज हमें मरे दिया, मरे दिया हमका। ए मटकी, लहंगा ही ना है, जवन तै कहबी तवन खरीद दिया अब, लेकिन कूद ना तै, चल घरे चल। देखी बहिनी, अब आवा ऊंट पहाड़ के नीचे। Oh, no, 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 no.